ठीक है भैया, शिव भैया, क्या करत हो? अरे, ये झाड़ू वाड़ू लगावत भैया, हम कहें थोड़ा सफाई कर ली। हाँ। काहे भैया, ये आज कहाँ से सूरज पूरब से पश्चिम से उग गए? अरे नहीं यार, अब यहाँ देखा तो बंदी है, कल यहाँ बंद रहा एकदम पूरा, एकदम जनता है, जनता कर्फ्यू लाग रहा। हाँ, कल तो लाग रहा है, हाँ, जनता तो है। बहुत बढ़िया सहयोग मिले, तुम्हें नहीं पता, घर ही रहो कि कहूँ गए रहे हो? नहीं, कल तो घर ही रहे। हाँ। हाँ। तो जनता कर्फ्यू बहुत बढ़िया सहयोग मिला बाबा। हाँ। हाँ, जनता जितना रहा सब मदद किहिन। हाँ। केउ बहरे नाहीं निकरिन। हाँ। और एकदम समझ लो जितना डॉक्टर और यार सरकारी अफसर सबके बहुत बढ़िया सहयोग मिला, ऐसे ही चाहिए। हाँ। और ये कोरोना जौन फैला है ना भैया, हाँ। बहुत बड़ी समस्या है। हाँ। और इसे निपटे के लिए जैसे एकजुट हुई के मनई सब मदद करिन है भाई, हाँ। ऐसे चाहिए। और ये हाँ। समझ लो जनता कर्फ्यू सक्सेसफुल होई गए। वो तो है ये बात। हाँ। तो भैया कहाँ है हो, घर ही रहत हो? हाँ भैया, घर ही रहे हो। हाँ। और वही एकदम समझ लो कोठरिया में रहो, बहरे ना निकलो। घर में भैया खाओ पियो। हाँ भैया। खाओ, कहूँ जाओ ना। हाँ भैया। हाँ, काहे देखा तो एकदम कुल नाकाबंदी होइ गया है। हाँ भैया, लागत बा सब कुछ बंद होइ गया एकदम हो। काल वाला देख के तो भाई थोड़े है कि हाँ, जनता में ताकत है, अपने इंडिया में एकजुट होइके कौनो चीज से लड़ सकत है, हाँ। चाहे वो कोरोना होए या चाहे कौनो दुश्मन हो। रुक जाओ, रुक जाओ। चूतिया करा का भैया? चूतियापा हुए। ठीक है। चूतियापा हो, तुम्हारा पता बा का? का हो? थरिया और तपड़ी बजाई जात बा, शंख बजाई जात बाटे। मने काहे के बजाई जात बा, पता बा? अरे कोरोना भागी ऐसे। अरे रुको, रुको यार, कोरोना भागी। एकदम गंवारे हो का? काहे गंवार रहे हो? जो जितना दुनिया हर बजावत है, गंवार है इनका। अरे वो बजावत का करे खैन? एका पहले सुनबो। काहे बजावत है? वो जैसे कोनो डॉक्टर हैं, हाँ। सरकारी कर्मचारी है, हाँ। पुलिस वाले, उनके मनोबल बढ़ावे के लिए। अभी गाँव में तो अंधविश्वास फैलाओ, थाली और ताली बजाए थोरो कोरोना भागत है। शहरों में बजावत है, भागत है, गाँव में बजाए नहीं। अरे रुकबो, उ सबेरमा बजावत रहे, दिन में थोरो तो 2 बजे दिन में बजाइबो। हाँ। हाँ, उठ के चला आओ इनके। तो का करी? अब हम सबेरमा नहीं जाग पाए। करिया वरिया देखा, अंधविश्वास ना फैलाओ, अच्छा। इसे कोरोना नहीं भागत। अच्छा। हाँ, वो कोरोना भगावे के लिए नहीं। हाँ। हाँ, वो लोग के मनोबल बढ़ावे के लिए और वो करे खरती, काव कहते, हिम्मत बढ़ावे खरती। तब ना बजाई? नहीं, एक धरो थरिया कब बजाई? अरे तू ना बजाओ अब, कब बजाए? अब नहीं बजाओ? नहीं, तू धरो। बजाए, बजाए, थरिया लेके निकल पड़े वहाँ से। अरे जाए, फुल्की ले आओ, चाट यार। दुई काम होई हमार। थरियो मांगे जाबो? अरे यार, लेके चला है ना, अब वो दोन कप नहीं है। तो उल्टी जाए। दुकनिया खुला है ना? कहाँ दुकान बंद है? हाँ, सब बंद है। फुल्की अरे, कलिया बंद रहा, थोड़ा बंद रही। तू कह रहो कलिया बजरिया? अरे, कलिया से सुने रहे, तुम निकलबे नहीं कन घर ही से। अच्छा, हम कहीं किया जाने गए रहो, चार हम बजाए नहीं, पर हम कह चलिए, नहीं बजाई थी। अच्छा, उसे कोरोना भाग जाए। अब यार, ये तो अरे भैया, घरे रहो, चाट पकौड़ी खाए ना जाओ। ठीक यार, है? कितना जब घर में बैठे बैठे कचाई गए। कोरोना। कचाई गो, कहूँ पकड़ लेई ना, हाँ। तब कचाबो नहीं, हाँ। कचाई जाबो। तो चटवा तो ले आई ना। जिंदगी रही तो चाट वाट बहुत आई। हाँ। हाँ, और तो चाटे ना जाओ कहूँ। हाँ, यहीं रहो। चाटे ना आई जाते। हाँ। चाट, चाट, खोंचा। अच्छा, खोंचा? हाँ, तो बहुत खाई लेबो खोंचा, जिंदगी रही। कोरोना फैला, बहरे सब बंद है, ना जाओ भैया। पुलिस वाले बहरे घूमत है, सबका समझावत है। तो ठीक। वो लोग के मदद करो। तो थरिया धई आई? थरिया ना धई आओ, अपनो जाओ, वहीं रहो। अच्छा, घरे रहिए। हाँ। अच्छा। और वह जौन खाए के बा, वो खाओ, दाल भात रोटी तरकारी बने। अरे यार, एक में खाए खाए ना, बहुत टेस्ट एकदम बेकार हो जाता है। ठीक ना, तो चाट खाए जाता है। अच्छा, खट्टा खट्टा खाए मन का। कुछ तीखा उखा है, दाल भात, दाल भात, उसना हुआ खाए खाए। भैया हो, 2-4-10 दिन के बात है, बहुत बड़ी समस्या होई के बा इंडिया के लिए, और इंडिया के नहीं, पूरे दुनिया के लिए होई के बा। एका बचाओ। और जौन बा, नमक रोटी खाए के गुजारा करो। और देखो, बहुत मनई ऐसे है जौन दिहाड़ी मजदूर है। हाँ। उनके तो वो नहीं उम्मीद बा, पता करो आस पड़ोस में अगर केहू हुए तो उन्हों मदद करो। और चाट पकौड़ा में ना पैसा बर्बाद करो, बचाए रहो, काम में आई। तुम जाए घरे? हाँ, चलो। बजाई ना अब। अरे जाओ यार, हमें झाड़ू लगावे दो, तुहूँ परेशान हो यार। हाँ। सफाई नहीं करे देते, सफाई। तो कुछ साफो सफाई हो जाए।